बस महारानी, तुमसे तो हम परेशान हो गए। अरे परेशान अपनी जिंदगी से हो गए। बताओ, सुबह से शाम हो जाती है हमको घर का काम करते करते। तुम करती क्या हो महारानी, बताओ? बर्तन हम मांजते हैं, बताओ, कपड़े हम धोते हैं, हाँ, बच्चे को लैट्रिन हम कराते हैं, शाम को तुमको तेल भी लगा देते। तुमको बस ये देखो, सुबह अगर 5 बजा नहीं कि पहले स्टोरी हमारी पड़ना चाहिए। हाय गाइस, अरे महारानी हद होती है। तुमसे तो हम एकदम परेशान हो गए, तबाह कर दोगी तुम हमारी जिंदगी। जब से तुम्हारे साथ हमारी शादी हुई ना, तहस बहस कर दिया तुमने हमको। तुमको तो हम क्या बताएं। बस, दे दिए भाषण। बर्तन पड़े, बर्तन साफ कर दो जाके, ठीक है, जल्दी से। और बच्चा लैट्रिन किया, उसको जल्दी साफ कर दो। तो तैयार होकर जहाँ निकल लियो ना कहीं को, अभी तुम्हारा ऊपर से तक का तुमको लाल कर देता है। अबे ज्यादा जबान ना चलाओ, नहीं तो अभी तुमको हम पीटना शुरू कर देंगे। तुम्हारे नौकर हैं हम, तुम्हारे नैहर वाले के नौकर हैं? अरे मोरी मैया, अरे बच्चा, अरे, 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 अरे मोरी, अरे, अरे महारानी, अरे अल्लाह बुझान, अरे, अरे मोरी भैया, अरे बाप रे, अरे भाई, अरे गलती हो गई, अरे बच्चा, अरे, अरे, अरे भाई, अरे प्रभु बचा लियो, अरे लड्डू चलो, अरे, हाँ भाई, क्या हुआ? ए चाचा, हमारे बीवी ने हमको बहुत पेला, कायदे से पेला चाचा। हाँ, आई रे, हाँ। कौन हो तुम? हमारे गांव को तो नहीं लगते। हमको लगता कहीं बाहर का आ गया है क्या? पहचान में नहीं आ रहा। पूछो, पूछो कौन? कौन भैया? ए चाचा, हम खुदई, खुदई। अरे खुदई, ये तो घर घर की कहानी है यार। अरे जब हम घर में मार खाते अपनी पत्नी से, हमने सरपंच को देखा पीटे गए घर में अपनी पत्नी से, तो यार ये छोटी छोटी बातों को तुम लेके सरपंच को परेशान करते हो ना सरपंच, है ना? मार खाए थे ना। क्यों रे? अरे खुदई भैया, घर जाओ, घर जाके बीवी को थोड़ा प्यार दो, उससे प्यार करो, शायद कुछ मामला बन जाए। अब घर की बीवी है, थोड़ा बहुत तो लड़ाई होगी ही, अब इसमें हम क्या कर सकते हैं? ऐसा है, तुम फैसला करोगे कि नहीं करोगे? बस इसी दिन के लिए तुमको सरपंच बनाया था। तुमको यार दिखाई नहीं दे रहा कहाँ कहाँ पेला, हमको बताओ। हर जगह से खून निकल रहा है, एक दिन का हो तो चल जाए, रोज का ड्रामा बना के रखा है। अब बस इतना बताओ सरपंच, फैसला मेरा करोगे कि नहीं करोगे? ए मुनी, अरे छतरी हटाओ, यहाँ धूप थोड़ी लग रही है। अरे ठीक, गलती हो गई। छतरी पेले पड़े हो। ऐसा है, फैसला करा दो, नहीं अगली बार से तुम मांगो घर घर भीख कटोरा लेके, समझे? फैसला करा दो। सही कह रहा हूँ। हाँ, बीवी का मामला फैसला करा दो। चलो, चलो। सही रहेगा। कुछ जुगाड़ लगाते हैं। चलो अच्छा ठीक है, लेकिन हम कैसे मान लें कि तुम्हारी बीवी ने तुमको पेला है? अरे गवाह लेके आए हैं। कौन है गवाह तुम्हारा? ये है हमारा गवाह। तो हाँ भाई, क्या देखा तुमने? तो सरपंच जी, हम सुबह सुबह उठे, हम लैट्रिन गए और वहाँ से हमने मंगल किया। उसके बाद मैंने कुल्ला किया, कुल्ला करने के बाद थोड़ा नाश्ता किया, नाश्ता करने के बाद आराम किया। यहाँ आओ। क्या हुआ सरपंच जी? चल, बैठ जा। सरपंच जी लगाए। तुम हमको ये बताओ, हम उसकी कहानी पूछ रहे हैं, तुम्हारी कहानी पूछ रहे हैं कि तुम करते क्या हो? अच्छा, अच्छा, रास्ते में जा रहा था, मुझको मेरा दोस्त मिला, उसने बोला मुझे तोड़ दो, मैं उसको तोड़ के आया, मम्मी तो तोड़ आ गया। मम्मी ने कहा सब्जी लेकर चले आओ, तो मैं सब्जी लाने चला गया। बस, कहने दे। अपने रामायण को सुना रहा है, उसकी महाभारत सुना। तो सरपंच जी, रास्ते में जा रहा था तो खुदई के घर में दस्त दस्त की आवाज आ रही थी। और ऊ आ ऊ ओई की आवाज आ रही थी। देखो खुदई, ये तो घर घर की कहानी है, ठीक है? और ये लो कुछ पैसे, अपना दवा करा लो, तुम्हारा चेहरा कुछ पहचान में हमको आ जाए, फिर उसके बाद जो है तुम्हारा फैसला हम करेंगे। कल तुम्हारा फैसला होगा। नहीं सरपंच जी, हम भी मारेंगे उनको। बड़े जिद्दी हो यार, जब कह दिए फैसला कल होगा तो। ये पैसा लो, अपना जो है इलाज करवा के सही से आना कल। चलो, चलो, उठाओ, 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 सरपंच हो जा। चलो, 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 चलो। ऐसा है। हाँ। ट्राली की व्यवस्था कर लो। क्यों सरपंच जी? हमको नहीं लगता ये बचेगा। ऐसा है, फिर एक ट्राली नहीं, तीन ट्राली व्यवस्था करो। गाँव में आदमी जीता है। चलो ठीक। चल, उठो। लो, कुर्सी उर्सी लेता हूँ, जल्दी से।